हमरे करम में आगि लागल बा, हमरे किस्मत में आगि लागल बा, हमार जिंदगी नरक होई गेल बा, जिए के मन नाई है, जीव कचुआई गेल बा। ऐसन घर परिवार मिल के, ऐसन सास ससुर, ऐसन परानी मनसेधू संगरी भेटाई गईने। हे बहिनी लोगन, सगरो दिन टहल बजावा, टहल बजावत बजावत तू थकी जा, लेकिन त बूढ़ा हईनी, उनके गटई हेठ नाई रहत, बूढ़ा ते औरो जीव कचुआए रहईनी। झिनकुआ के पप्पा एतनी बेर खेते में ठीहा अपन गड़ले बाटे। हाँ बहिनी लोगन, झंडी मंडी गाड़ के मचाना बनाई के साँड़ रखावत है, साँड़ भैंसा रखावत बाटे। का करी, सड़वा के दिन के खूंटा जर जाए, जीव कचुआए के धई दिहे बाटे। पूरा भरिए खेती चरी चरी मारत है, सत्यानाश कई के धई देत बाटे। खेतवा में सारा दिन रहे न झिनकुआ के पप्पा, घरे का होत जात बा, उन्हें कुछ मालूम नाई, उन्हें कुछ कौनो फर्क नाई पड़त, उनके मेहरिया के संगरिया का होत बा। जुलुम होत है, जुलुम बहिनी हमरे ऊपर, अत्याचार होत बा। हाँ बहिनी लोगन, सासती हमार होत बा। अब केतना हम विपतिया, केतना ससतिया बताई तहार लोगन से। हाँ बहिनी लोगन, ना ढंग का खाना, ना ढंग का पानी, खाली सगरो दिन टहली बजावा, ना टहली बजावा त चट्टी गारी मुँह पे पावा। झिनकुआ के पापा, हमरे उ दिन भर दोहला चबाए न उ गुटका पुकार खाए न कि मुँहे खाती होई जात बाय। कटि गई है चमड़वा, गल फरिया कुजर गेल बाय। तनको तिताई मिठाई होला त कहिया मोरे छरछरात बा त मोरे भभात बाय, मोरे तीत लागत बाय। उनके चक्कर में हमने कौनो खाना का स्वाद नाई पावत बाटी। चली बहिनी लोगन झटपट बनाई लेई, और न खाना लेके जाए के बाय, नाई टाइम से खाना पइहे, तू और रहा बवाल कई देने झिनकुआ के पप्पा। अरे बहिनी, हमार परानी परानी ऐसन परानी बा, सबका परानी होइहे अपने मेहरारू के तोहफा गिफ्ट देत होइहे। हाँ बहिनी लोगन, अपने मेहरारू के मनसवावत होइहे। अकटी हमार परानिया जब देखा तब ओकरे मुँह से लोला सरकाला, चार ठी गारी निकरैले। टाइम तो लगी जाई बहिनी, चट्टी चौवन के सानी पानी लहना पताई, लइ जा कंडी थापा, फिर आवा चूल्हा चौका सम्हारा, खाना बनावा, त बहिनी टाइम तो लगी जाई। दुइया हाथ गोड़ा बा, केतना हम छटकी छटकी नाची नाची टहली बजाइबे। आ त बूढ़ा हईन हमरे, चुगली बहिनी करब छोड़िहे नाई, बुराई करब छोड़िहे नाई, और झुलावैनी कंठी। जब तक बहिनी ये ठंडी पाला में नहाई के ना खाना बूढ़ा के बनाई के दे, त बूढ़ा के अलगे मिजाज रहाला। मोटकनवा, ए हलवाई का बिटियावा, भिखमंगवा का बिटियावा, ए दलितरवा का बिटियावा, अरे मोटकनवा भैंसिया हथिनंदनवा, कब से गोहरावत बाटी, देख ला बहिनी लोगन एक दाई नाई बोलती बाय। देखलू बहिनी, ऐसे ऐसे हमार ससुई नंगैया में हथवा डरले रहिले, एक सांस में हम कै दाई बलाए भइली, कबू हमें बुढ़ंचिया बोले के मौका देहला कि हम नाई बोलनी है। मरी मुराई गईली का रे मोटकनवा, सास ढकार नाई लेती है, एको दाई मिनुकती जुनकती नाई बाटी। हे बूढ़ा, वही तू मरी मुराई जाई है, ठंडी में गरम गरम पूरी छनवाई के पूरा मोहल्ला गाय खियाइबे। तोहर उमरियो तो होई गईली बाय, उमरी होई गईली मरे वाली, आ जिए के इच्छा बा 100 साली, और अबहिन हमें भरे जवानी में मरे के मनावत है बुढ़ंचिया। अबहिन का बहिनी हमें दुनियादारी देखनी हवे, नैहरे में रहनी त भाई भौजाई, माई भाई बाप का सबका लाज जगवनी, आ ससुरे आईनी त सासु के मरदे के ससुर के लइके विपत्ति झेलत बाटी। बहिनी न दुनिया देखी पावनी, हमार त दुनिया ही है बाय, नरक के जिंदगी जियत बाटी। ए मोटकनवा भैंसिया, कथा न ढेर बाँचे, कथा न सुना भतार काटी, बुझली कि नाई? जा भतार काटी बनवरिया खाना लेके जा, नहीं तो हुआँ पइबू भतार काटी दुई ठी लात जूता, तब मुँह पसर जाई, तब मुँह बनी जाई बनौरी पियाज की नाई, चोखा की नाई होई जाई, तब कहबू न बूढ़ा हमें बनवारी तोहर बेटउआ मरन लतिया मने। भतार काटी टाइम पे न खाना ले जाबू, न दाना न पानी, त लात जूता घूसा न देयू। कोहो बूढ़ा सगरो टहलिया बजाई, हम कहाँ कहाँ करी? तनी तू ही न खाना पानी ले जाई के दए वाला कर तू। करे मोटकनवा भैंसिया, बता हम सारा मन से कहीं हिली नाई पावत हई, आ जेतना 5 हाथ का लंबी जवानिया चलत बा न, अगर हम चल पाई तदरी काहे के झोटा लसार के घिर्राई के मारले होई त भतार काटियो, जौने मेरी लड़ती हऊ, ले जा, ले जा दया, हम नाई खेते जा पाइबे, ठेघत ठेघत जाबे, खुदा ही न दिन से दुपहरिया होई जाई। ले जाई, दई दे ओकरे मुँह में आगी धई दे, बनवरिया के जरी सुलुगी जाए। आ बहिनी लोगन, औरो हमारे जीव लाई के धई दिहे बाय। वही के चलते हमारे घर में न इज्जत बा, न कौनो कदर बाय। जेही होई, तेही चार बात हमें सुनाई। ए हमार दखिनहा जिज्जी, केतना बढ़िया कचलुआ गम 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 महकत बाय, केतना नीक लागत है, देखले में खइले में केतना स्वादिष्ट होई। ए हमार ललका बहिनी, काहे न गम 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 महके? खेते मन का धनिया बा, खेते मन का लहसुन बा, खेते मन का आलू, खेते मन का मटर। अरे अपने खेते मन का सवादवे बढ़िया होले। सहिया कहती हऊ हमार बड़की जिज्जी, बेचे वाले त खाद पानी डारी के हाई बरेटवा लाई के बजरिया में बेच देना, ओमे तनको भर सवाद नाई रहत। त तब का ललका बहिनी, आज अपने खेते मन का कचालू खाया, देखा अंगुरी चटबू, अतना चटकार के, अतना चुटकार के बनल बाय। हाँ, हमारे दखिनहा जिज्जी, तोहरे त बनावे के खूबै सहूर बाय, तू बनावेलू कुल चीजुवै नीक होला, त भला तोहरे हथवा कचलुआ काहे न चुटुकदार होए? अरे मसालेदार बा त चुटुक होबे करी। ओ देखि ल्या भतार काटी, हमसे चुप्पे चुप्पे कहावे त हमार पक्की पार्टनर हईनी, पक्की सहेली हईनी, लेकिन त भतार काटी लोगन अकेले अकेले बनाई के खाती हईनी, हम एक दाई न भतार काटी पूछनी। का रे ललकी दखिनाही, बड़ा चुप्पे चुप्पे कचालू बनाई के खात बाटा। अरे हमार बड़की जिज्जी आई गइलू तू। अरे हमार बड़की जिज्जी बड़े समय पे आइलू हवे। यह कचालू बन के तैयार भयल बा हमार बड़की जिज्जी। आवा बैठा, गरम गरम खा हमार बड़की जिज्जी। बिन बलावल मेहमान कैसे आई गइलू हो हमार बड़की जिज्जी? महकल दहकल आई गइलू, कैसे आई गइलू है? अरे बड़की जिज्जी तू हम महकल होई, काहे से तोहर नेकुरन बहुत लंबा बाय। अरे ललका बहिनी ऐसी न कहा, बड़की जिज्जी हईन, आपन सबका सखी सहेलरी हईन। खावई भतार काटी लोगन, एतना पेट नाई धोए बाटी, एतना हमरे जीभी से लारी नाई चुअती टपकत बाय, तहर लोगन का कचलुआ हम खाई आई गईनी। भतार काटी जुल्फी यहियो, कैसे कहती हईनी, तहर लोगन भतार काटी बनाई खाती हो, हम नाई बनौलू, त हम तहर कचलुआ खाई जात बाटी, अपन कचलू खा वहीं बैठ के। अरे हमार बड़की जिज्जी, तनकी में बड़े झट्टे नाराज होइ जालू, ऐसा मजाक करतनी हमार बड़की जिज्जी, तोहार कसम खाई खाती हमार बड़की जिज्जी, तोहरे के फोनवे मिलावे जात रहनी हवे कि बनी गल बा बड़की जिज्जी, आवा गरम गरम खाई लिया। और कैसे हो हमार बड़की जिज्जी, आई गइलू हवे, फोनवे मिलावे जात रहनी। का ये ललका बहिनी, बड़की जिज्जी का झूठा कसम खाती हो, मर मुरा जइहे कि नहीं बड़की जिज्जी? ओए झिनकुआ पापा के आला नहीं खाना देवे, खाना दइ के आवत बाटी में मचाना से। खेतवा में साँड़ भैंसा चरी ना आवत बाटे, तो झिनकुआ पापा मचाना डार के खेतवा में साँड़ भैंसा रखावत बाटे, नहीं तो कुल गेहूं खाए नहीं है, एको गेहूं नहीं जाई मुँहे तरे। हाँ हमार बड़की जिज्जी, तोहे 20-30 ठी रोटियो लागई एक दाई के बैठुकिया में, तो हाँ हमार बड़की जिज्जी रोटी नहीं रही तो जियबू कैसे? हाँ रे ललकी दखिनाही, तन्ने त भला जानते बाटा, हमें दुई चार रोटी कौनो ओर के नहीं रहत, नहीं मने कहावत कहले बाय, हाथी के मुंह में लवांगी के जीरा माने होई जाला तीन चार रोटी। अच्छा ले हमार बड़की जिज्जी, अब खा शुरू करा चटक चटक कचालू, देखा हमार बड़की जिज्जी कैसन बनल बाय। महकत त नीक बा रे ललकी दखिनाही, त कचलुओ नीके बनल होई। का करी, कहिए से खाए के मन करत रहे। घरा त हमरे यस ललकी दखिनाही बनावे के परल अलोने अलोने, न नमक जही रहत, न तिताई, न मिठाई, केथुओ लायक नाई रहत। झिनकुआ पापा त हमरे जनबे करल कुही तनको तीत मीठ खाबन करते। हाँ बड़की जिज्जी, दोहला खा खा के अपन मुँहे चौपट कइ लेल बाटे। कैंसर होइ जाई ऐसे एतना दोहला खाइए हमार बड़की जिज्जी बड़ू जाने त। का करी रे ललकी दखिनाही, का का दाई देखा झगड़ा लड़ाई कुली होइ जा, लेकिन छोड़े के नउवे नाई लेत बाटे। और ते और हमार बड़की जिज्जी, एक बात हमरे हजम नाई होत बाय, या ठंडी पाला में हमार बड़की जिज्जी तुम्हें छोड़ के बड़ू जने साँड़ भैंसा रखावत बाटे खेते में मचाना डार के। अरे एतना रंगदार बड़ू जनिए, तुहे कहियो लागत रहल कि मचाना डार के खेते में गेहूं रखइहे, जे खेते के आर कोन मेड़ देखही ना जात रहल है? आ हमार बड़की जिज्जी, आजकल का जुग जमाना नाई बाय, तू बड़ू जन के अकेले खेते में छोड़ा। सही कहत है यार ये ललकी दखिनाही, जब से हमरे झिनकुआ का पापा खेते मचाना डार के रहाए लगल है, तब से तनको हमरे ऊपर मोहाबा नाई करते, जैसे लागे कि हमरे देहिया में कांटा लागल हो, कांटा। उनके आसपास जाइला तो उन्हें धंसे लागाला, हम देखा ना तो उनका जियरा जरे सुलुगाला, पता न कान के हम देखा तनको भर मनबे नाई करते। हाँ तो हमार बड़की जिज्जी, हम लागत बा दाल में कुछ काला बा। जाए दे तू हमार दखिना जिज्जी, ई कुल फालतू बात बा, बड़ू जने भला नाई ऐसन बाटे। अब इन काला काल हम बाजारी हाट करत बड़ू जन के देखनी हवे, बड़ू जने निक साली स्वेटर, चाट, चाउमीन कुल बनवाए के बड़की जिज्जी खातिर लइके गईने है। अब तोहार लोगन कैसे कहती बाटू? का कहती है रे ललकी भतार काटी? झिनकुआ पापा हम खातिर कौनो साल स्वेटर, चाट, चाउमीन नाई लइके आईने। और उ तो खेते से कोई घरे नाई आवता, का बाजार हटिया करे पहुंच गईने? तब हमार बड़की जिज्जी कहत बाटी, तू सोचा हमार बड़की जिज्जी, अब बड़ू जन के ऊपर तनी निगाह रखा, चिल्हिन की नाही ताका। हो ये मोरे दादा रे दादा, या इतना कलाकार बड़ू जने बाटे बड़की जिज्जी, तब तुहे तनको माया अइबे नाई करते। हाँ हमार बड़की जिज्जी, अरे अगर उनकर ऊपर ध्यान नाई देबू, त ऐसे दिन करत करत लाइके तोहार सौतिन बैठाई लीहैं। अब तोहार सौतिनिया जब आई जाई ना हमार बड़की जिज्जी, त तोहरे करेजवे पे, तोहरे छतिये पे चढ़ के मुँह दर्री, आ कुछ कह नाई पइबू हमार बड़की जिज्जी। आजकल हऊ कोर्ट, कोर्ट, कोर्ट मैरिज चलल बाय, ओके सरकारो कुछ नाई कह पाई। हाँ हमार बड़की जिज्जी, आजकल त देखत ही बाटू, आज के जमाना में कुछ भी होइ सकाला। दू दू तीन तीन लइका का बाप, दू दू तीन तीन लइका का महतारी, ला ला फरार। ई का कहत है? अरे ललकी दखिनाही भतार काटी, हाय रे मोरे दादा दादा, अब एक अन्न पानी हमरे घटई से नाई सरकी, जब तक हम अपने झिनकुआ के पापा के जांच नाई कइ लेब। आजा के आजा हम अचाना अचाना उजार के बहाई देब, चाहे साँड़ चरे चाहे भैंसा चरे गेहूं। अरे बाप रे बाप, जब मरनिया मन से अधुआ रही तब बहुत गेहूं आई जाई। हाँ हमार बड़की जिज्जी, नहीं तो बाद में हाथ हम मलत मींजती रहि जाबू और बाद में पछतइले कुछ नहीं होई हमार बड़की जिज्जी। सही कहती हो ललका बहिनी, जब चिड़िया खेत चुग के उड़ जाई ना हमार बड़की जिज्जी, तब कुछ नहीं कह पइबू। अबहिन समय है, जा बड़ू जन के सुधारी लिया। हाँ रे ललकी दखिनाही, तनी तन्नो हमार साथ द्या, तन्नो रखावा तनु बड़ू जन के, रंगे हाथ पकड़ल जाई। ठीक बा हमार बड़की जिज्जी, आज तू कुछ न बोला, पहिले आज चला चुप्पे चुप्पे देखल जाई बड़ू जन का तमाशा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत।